बतावा यार। अरे यार, का बताई यार, बड़ा दिक्कत है यार। काहे के? पैसा ना ना यार, मन ना लगता कहूँ भाई। सही बात है यार, हमरो पास ना ना एको पैसा। तो का करा जाए? यार, हम बताई, कहूँ चला दिहाड़ी सिहाड़ी मारी जाए यार, पढ़ब लिखब सब बेकार चला गा। अरे यार, हमको तुम्हें कमो ना मिले, सीधे कमो। हाँ यार, बाप महतारी इतना मेहनत करके बीए एमबीए कराई साला जौन है। एक काम, वहाँ चली, एक ठेकेदार है। बहुत हाँ, फिर बात करी जाए उससे। बात तो करा जाए यार, लेकिन बहुत ओके तेल लगावे पड़े, बहुत हरामी है। हाँ, समझ में आया, करा जाए नहीं, चला। पक्का? पक्का। चला उठा। ये शायद चप्पल वप्पल पहन ला। उठौबा यार। बहुत बुरा हाल होता है। अरे यार, कोई ताकत का ना काम है। अरे यार, खाना ना खाए। हाँ, रुका, रुका। बिना चप्पल होता है। अरे यार, चप्पलो जौन है। रुक जा, गया हाथ को मारे यार, रुक जा। चला, चले यार। हमरा पढ़े लिखा तो ना कहीं, दसाइन जौन होई, लगा चला, साफ हो, चला। गोरिया देले गजोधर के धोखा। चला यार, पीछे का कमवा मोन मिले। और ठेकेदार, का हाल है? सब बढ़िया है हो? यार, जौन है कि काम चाहता है यार, ठेकेदार दे देते हैं, बहुत दिक्कत है यार, घरे सब बीमार हैं यार, पैसा वैसा बहुत दिक्कत है। बहुत दिक्कत है यार। काम तो है यार भाई, लेकिन 200 रुपया है। 200 रुपया यार, कुछ और बढ़ा दे यार, 200 रुपया तो ये डॉक्टर के जब 60 रुपया फीस हो जाता है, बलराम डॉक्टर। नहीं भैया, 200 रुपया। अरे यार, ठेकेदार, बोल बहुत ज्यादा था यार, ठेकेदार। नहीं भैया, 200 रुपया में है। अरे यार, ठेकेदार यार, बड़वार आदमी है, थोड़ा बढ़ा। अरे, थोड़ा के अपन समझ के कर ले यार, तोरे साथे घूमत रहा रे, तार लड़का बच्चा बता रे, घूमत रहा रे, जो ना उनका इतना चला भैया, 50 रुपया बढ़ा देते हैं। हाँ। काम इतना है, सफेदा कटाई होती है, गिनती मार के बस सफेदा है। बस ठेकेदार, बस माई बाप को पढ़ाए ना इतना जौना। चली फिर ठेकेदार। चला, चला, सफेदा दिखा दिया ना। चला दिखा दिया। सफेदा सुना दिखा देब, लेकिन यार पानी वानी प्यास वास लगे तो? भैया, हाँ। वही पैसा में 250 रुपया करे ही, वही में तहार खानो, मतलब सब चीज है। सब चीज है? नाश्ता वास्ता लेके सब आज 250 रुपया, 50 रुपया बढ़ाए। इतना घाम लगा है। चला यार, ठेकेदार जल्दी दिखावा यार। चली? चला। चला, सफेदो गिना दे। गिने का सिर्फ? खाली गिने का है। चला, ठीक है, गिने। सारे, सारे गिरा, गिरा। सब सारे उठाओ यार, ए ठेकेदार। ठेकेदार को उठाओ यार। पता है बच्चा? हाँ, ठेकेदार। 200 रुपया सब दिहाड़ी करत हैं। अच्छा, अच्छा, रुका, ए, रुका। अरे, काम करे, ना, ना, इन जो ना, बच्चा, बच्चा करबा। चला। चला भैया। यही सफेदवा है का? हाँ भैया, यही सफेदवा आता है। हाँ। और इतना सफेदा है कि गिनती मार के आवा। ये का पूरा गिने का है? पूरा, पूरा। अरे बप्पा रे बप्पा। भैया, बप्पा रे बप्पा ना करा, पैसो लेता, 50 रुपया ज्यादा देता है। 250 रुपया में इतना सफेदा गिने का है? दुई लेबर लाग हैं, 200-200 रुपया में। यार रोहित भाई, बताओ यार भाई। इतना सफेदा गिने का है यार, टिन्ना फाड़ दे हमारा। यार, लेकिन पैसे तो कम देता है यार। चला, मजबूरी के नाम महात्मा गांधी, चला। समय आए गधा के बाप बनावे के पड़त है। चला। चला, ठीक है ठेकेदार, 250, 500 रुपया देबा दोनों जने के ना? हाँ, 500 रुपया मिले भैया। और प्लस चाय वाय? चाय वाय पैसा नहीं है भाई, वही में बांटा। चला ठीक है, जा तू आराम से बैठ के हूँ, आराम से जो है चाय सुट्टा पिया, बीड़ी उड़ी। हाँ। हम आवत है गिन के पूरा, पूरा हियाँ सुअल गिने का है ना? पूरा जितना रखा था। अरे यार, पूरा। चला ठीक है, हम गिन के आवत है। ठीक। टेंशन ना ले यार ठेकेदार, हमारे सब का काम है यार। लेकिन तुरंते दे दे। हाँ, हाँ, ठीक है, गिन के आवा तू, हम तुरंत पैसा तुका दे जा यार, जा, जा, जा। मुँह हवे हंडा, इनकर पेट जैसे कुंडा, बबुआ गुंडा बनेला, बबुआ गुंडा बनेला, लेके चूहड़न के झुंडा, बबुआ गुंडा बनेला। 14 1 16, 16 1 15, 15 4, अरे सर, ये पे क्या यार? 15, 15 के बाद क्या गिनती आवत है? 13। 13। 13। 13। ए, रुक बे, रुक, रुक, रुक। का बात है? रुक, रुक, साले, रुक। का करता है, का? का साले, जब उनका यहाँ आवा है, तो पकड़ा एक मुँह में डाला, कुछ अच्छा नहीं करता। हाँ। चला, आओ, चल, चला ठेकेदार, यार, चला। थक हो गया यार। थक का हो गया, रुक जा, थोड़ के आराम कर ले। उतार ली है। यार, घूमो बहुत। रोहित भाई जाने? बता यार। पैसा देंगे ना, का करे बताई? चला दे बाजार, मंगल आर्टिकल है। कहाँ बाजार जा जानता है? कौन धाम पे? हाँ, कौन धाम पे? ओका जाना था, का नाम, कलुआ का? का करबा? समोसा ला दे। ना जी यार, समोसा वो यार, गर्मी में गर्म चीज। हाँ यार, ये साफ सफाई डाला तो। अब ये ऊपर दीपो देखा, जैसे खाना बनाओ, वो बनावत है। हाँ, देखिए। खाना बनावे वाले का। वही सारे गलुइया लेके आवत है। तो का खा गया यार? सुना यार, हमका एक चीज बहुत अच्छी लगा, सही कहा? 12 का। देखा, 250-250 रुपया दे साला। तो 25-25 रुपया बर्गर मिले ले लीजिए, ओके बाद ओका पैक करा लीजिए। ये चखना हो गया यार। अरे यार, हाँ। का बात है भाई, हाथ मिलावा। तो हो जाए सब भाई मिल जाए ना, ठेकवा चला जाए। चला, सारी मारा जाएगा ना। मारा ना जाए, मारे बाद लीड निकल जाए। चला, देखा जाए, चला। चली? चला यार। चला। देखा सारे का ठेकेदारवा का, कैसे आराम से बैठ के सामान खाता है। यही चाहत राजा की जिंदगी। अबे, सारी पैसा ना देना आजकल। अबे राजा की जिंदगी, रुक, रुक, तो बताई, ठंडा उंडा धरे खड़ी हो भाई। अरे, नहीं, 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 नहीं। अच्छा। और ठेकेदार? हाँ, बैठा भैया, बैठा। हाँ, बैठा है, रुक जा। ठेकेदार यार, बहुत भरोसा बना ले तो। अरे, तुम तो खातिर बनाया यार, तो। अरे, तो भाई, अरे, ठेकेदार, तुम कोई हमरो खातिर बना ले यार। का बच्चा, तुम खाते? हाँ यार, जनते ना का? नहीं बच्चा, जा यार, ठेकेदार, तुम जनते ना करते, जा यार। अच्छा, अच्छा, बचवा, लिया। और बचवा, चलो, चलो, गिन ले, हाँ? हाँ, गिन ले। ठेकेदार, कुल मिला के 266, 266, 266 रुपये। 266 रुपये है। 266 रुपये रहा। हाँ, एक कम जौन है, 267 रुपये। एक कम। कौने हिसाब से गिने भाई, तू सब जाने? अरे यार, ठेकेदार, जा गिने और विश्वास नहीं, तू का, अब बच्चा बच्चा का रहा था, वो विश्वास ना हमारे सबके ऊपर। नहीं बचवा, विश्वास तो है। हाँ। यार, ठेकेदार। ठेकेदार, अच्छा बतिया सुनो, हे ठेकेदार। बताओ। यार, ठेकेदार, पैसा यार देबा। बचवा बहन गए हैं बैंकिया। तो का भाव है? हाँ, पैसा मिला? अरे ठेकेदार। बचवा पैसा का रही लावे। पैसवा का रही लावे बचवा। तो लाया, लाओ देना। बैंकिया बंद दिया है। जा यार, का बंद दिया है? बैंकिया बंद दिया बचवा। फोन निकाल रहा तो। रुका यार, पहले फोन का करैया बचवा? ले ले फोन। 11 बजे तक यार बैंक अरे बचवा, आज एतवार आटे बचवा। रोहित फोन वाला से बताइए इनका। एतवार आटे, पैसवा तू कब देवाई बताओ हमारा। बचवा कल ले ले। कल? हाँ। कल का मारा गोली। और सबसे पहले कल का ना मारा गोली, इनका मारा गोली। और तू काम करा ले, बताइन घरे मजबूरी है। बचवा मजबूरी हमहू समझता है, लेकिन बचवा बताई था बैंकिया रही बंद, आज एतवार आए। अच्छा। का रही? का, का? का? अरे बचवा मारा ना, बचवा कल दे दे पैसवा। अरे बचवा कल दे दे। अरे बचवा कल दे दे बचवा। अरे बचवा, अरे बचवा कल दे दे। अरे बचवा कल दे दे। अरे यार, ले, ले, ए, सुना। ले, ले जाए। कुतिया समझ ले यार। अरे बचवा। अरे जा बुला ले, पुलिस में जाऊँ, बुला के जाऊँ। जा, भाग। बता दे। भाग। चल भैया। के बारे में इतना मारे यहाँ, अरे भैया रे, कन्हैया और इन्ना दोना हो गया है। अरे भाई साहब, सारे फोनो लेके गए, अब तो दिहरिया दिए इनके परेशान हो गए। अरे रामू, अरे, चल भैया। ओहो। बहुत मारे यहाँ सारे। चली घरे हल्दी नून तेल लगवाई पहले। बहुत तो सारे हैं। अरे। ओहो। अरे, अरे, ठेकेदार। लगता है कि ज्यादा मार देंगे का, का। ये भाग, भाग, इकट्ठा ही दे। भाग, देखिए, सारे पुलिस, वही दे दिए ना। नहीं, कहीं कौन निकाले? अरे, अरे, चोरी वोरी ना लागे जब। भाग, भाग, भाग।